ठकुराइन। हाँ ठाकुर। कहत ही। हाँ। बड़ी ठंडी है। हाँ। अपने पास जौन पुरनके हमार कमरवा धरा है, ओका कहते दे दे तू, लइ जाए गौना में बंटवा दी, सीताराम का वहीं बुलाए ही। रुका, लइके आवत ही। हाँ, लइके आवा। ठीक है। मालिक पालागी। खुश रहा, खुश रहा सीताराम। तोका जौन अही बिना बुलाए, हम कहे अपने पास कम्मर बचा बा, लइ चल के गौना में बाँट दीन जाए। नहीं मालिक, सही करबे, नहीं पुराना पतला मूस ऊस काट दइहें, बाँट देबे सही रहे ना मालिक। हाँ, हाँ, सही कहा था। कहत ही ओढ़े ओढ़े कहा कि ना तोहरे? मालिक, कुछ ना आया है, बहुत ठंडी लागत है। अच्छा। हाँ। चला ठीक है, तुहूँ जौन एक ठी दुइ ठी जौन लेक होए, तुहूँ लइ ले। हाँ, हाँ मालिक। वैसे गौना में बाँटो दीन जाए। ठीक है मालिक। ठकुराइन के बोलाए बे, लइके अउबे ना भइन। ठकुराइन, ए ठकुराइन। हाँ ठाकुर। कमरवा लइके आवा। आवत ही। अब भाई इतना ढेर काम है, जानते हैं। हाँ मालिक। तो चले क्या है? हाँ मालिक। ला ठाकुर। का भा, ढेर बेर होई गे? उ पेटिया खोलनिया हेराइ गई रही सी ना, तो गाँव को हम रखे रहे, बिसरी गए रहे हे। पाए तो लइके आवत ही हेर के। पूरा कमरवा इतना है? पूरा ना आटे, और हेरत ही, हेर के ले आवत ही, तब तक एके पहुँचाए आवा। चला ठीक है। हाँ। सीताराम, लाई ला तो। चला मालिक। ले हुक्को जो ना, जा खूँटिया में टांग दो। ठीक है। चला। चला। पहले हेमू चली, पहले हेमू चली? यही में चला मालिक पहले। चल। सीताराम। हाँ मालिक। बढ़े चला। हाँ। मालिक। हाँ सीताराम। खेतवा में गए रहा, लीलगउना ना देखानेन? अरे लीलगवा बहुत परेशान करे हैं। हाँ। वही बगियों में बैठा रहत हैं, गए दुई गोली दागे, लेकिन भागे नहीं। अरे मालिक, डरावे नहीं करते न, का करबे? परेशान कर दे। सही है। है लड़कों ने। खुश रहा, खुश रहा। मालिक पालागी। खुश रहा, खुश रहा। कहत ही बेटवा? हाँ। तोहरे बाबू माई घरा अहा? हाँ। अच्छा। हाँ। चला, बढ़िया है घरे, यहाँ चलते ही कम्मर दे। अच्छा, कम्मर दे? हाँ। हम और चलाओ। चला, चला, जड़ात होबे ना? हाँ, बहुत जड़ात बा। चला, अब जड़ाबे ना। अब तो तू हमरे बिस्तरा में जिन सोया, तू पादत है बहुत। बेटवा, काहे ई पादे ओदे वाली बात करता? चला, या मालिक देखा, कम्मर दे दिहे तोका, आराम से सोया जाए, आराम से, ठंडी ना लागे तोहरे सबके। या तोहरे घरे पहुँचे वाला ही। वाह काका, जो ना बोकरिया खोलत है, हम जान बहुत टाइम से पहुँच गया। काका के लागत है तैयारी होइ गया है। वाह देखा, बोकरी खोलत है। बहुत टाइम से पहुँच गए ना। और हो रामफेर काका? हाँ भैया, अरे मालिक आइ गएन का? ला, खा ले, देते ही सबका। काका जियत है, खुश रहा, खुश रहा। जियत है। काका पालागी। खुश रहा, खुश रहा। ए दुल्हन, दुल्हन, जा पानी लेके आओ, मालिक आए हैं, जा। चला घरे बैठावा। काका जो ना पानी उनी जिन पियावा। अरे चला घरे बैठा तो। नाही काका, हमार बतिया सुना। हाँ। हमका पूरा गौना में जाए कुल जो ना ये कम्मर बाँटत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब यहीं बैठ गया, संझा हुई जाए, दूसरे के यहाँ ना जाए पाऊबे। हाँ, सही है भैया। समय मिले ना, हाँ, तो हम आउबे तोरे किहाँ। चला ठीक है, अब की कम्मर बाँटत है? अब बाँट देत ही। हाँ। हम कहे जो ना, हमरे गाँव जौन बड़े बुजुर्ग के हैं, हाँ, कम से कम जड़ात होइए तो ओढ़िए तो। भले करता भैया, बहुत उन्नति करता है, जानता, कम्मर बँटवाए के बहुत ठंडी पड़ती है भैया। बाबू ना तो देखी। ले, ले, जा, ले जा काका। हाँ भैया। देखात ना रहा, हम तो कही जो ना मर गया। नहीं भैया, कहाँ मर गए बे? भगवान मौती उतना देत है, जियत ही बे। रहाय दे जो ना, परेशान जिन हो बे, हम पी खाए का रहे। अबे हमका अच्छा, तो जाए के है आगे। अबे जाए के, हाँ? चला ठीक है, चला फिर। मजाक करत रहे। अरे ठीक है, और दिन जो ना जिए। चली फिर। चला, पालागी। चला, खुश रहा, आप एक काम करा। ठीक है मालिक। चला हो सीताराम। चला मालिक, आज कम्मर देहे हैं। अब ठीक है, अब ठंडी कम लागे, ओढ़ लेबे तो। पगहवा बनाई ले। अरे। पालागी बड़का दादा। जमींदार काका, जमींदार काका, पालागी। खुश रहा, खुश रहा। पालागी भैया। खुश रहा भैया। ठीक है, ठीक है, ये जौन कम्मर जौन हमका सबका जड़ात है, कम्मर बाँट दी। हाँ, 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 बहुत जड़ात है बुढ़ापा। हाँ, करी बेटवा, परी तो ही है। हाँ। ले। हमरे बाबू के दे दा। हाँ, ला। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ला भैया, बहुत ले बाबा, अरे, बहुत ठंडी। धन्यवाद, धन्यवाद। बहुत बढ़िया है भैया। ओनहु के खिदाई दे। अच्छा, दो ठे दे। हाँ। चला, ठीक। अम्मा। अरे, दे दे, चला। चला, दे दे। ठाकुर साहब, ठीक है। हर साल मदद किया तनी। काहे ना मदद होए, हर साल मदद होए। हाँ भैया। बस तोहार सबका आशीर्वाद मिल जाए, बहुत ही। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हम सब करबे। हाँ। चली मालिक फिर। हाँ। चला, बहुत ज्यादा खुशी मिल गया, देखा। जौन कुछ होए, भैया, चल रही, जय राम। ठीक है। जय राम, जय राम। मालिक पालागी। खुश रहा, खुश रहा। गाँव वाले बहुत खुश होइ गए। ठंडी में कम्बल ले देन। बाबू, कम्बलवा ठीक है ना? हाँ, हाँ, बहुत बढ़िया। जान ला, दिल खुश होइ गया, सीताराम। हाँ, मालिक सही कहत है।